जा। जाई हम? जा। जात ही तब। जा, जा। जाई? जा राजू, अब मार खेदी तब जाबा तू। अरे तब ई ना हम कहा चलबा ना? हाँ तो बिहान चलब ने। कहा। खा, खा जा, खा जा, खा जा, खा जा, खा जा। ए, बहुत खियावत है। हाँ। हाँ? का करी खियाई ने? अरे तोरा खउबो करा, कुल छूटी जात है सबके। हाँ। हाँ। बहुत बछवा चोरी होत है। हऊ। भले बताई देत है, हम आज से नहीं रखाउब। रखावे के परबई करे, नात खियउबो खूब लुआठ। हाँ। अरे तो जानत है? हाँ? 1.5 महीने के बछउआ गाभिन होइ गए। हाँ। हाँ। अब का कर, बहुत लखई के परे तब तो। नाहीं लखबा ना तो लेके जाई छोड़। हाँ, नाहीं ठीक बा, अब हम सोबे नहीं करब, रतिये भर रखाउब। हाँ, रखावे के परे। हाँ, खाए जा, खाए जा। का दाई बछवा हमार जिन छोरा। हाँ, दाई जिन छोरा, खिया पिया बछवा बाटइ। बछवा गाभिन बाटइ, ओका छोरा जिन। हाँ, कहा ताई मान जा। हाँ, हाँ, न मनबा, चल ताई हल्ला मचावइ। कहा ताई जिन छोरा बछवा हमार। अरे बच्चू छोड़ के लइ जाबा ना, बियाह तबई जानबा। हमार अँखी नाहीं खुलत बा, हमका बछउए नाहीं देखात बा। हाँ? हमरे आँखी नाहीं देखात बछउए कि हमरे उहाँई ले आग बे। अरे राम, हमार बछवा कहाँ चला गए? हमार बछवा कहाँ होइ गए? हमारी जान चोरी होइ गई, हमार बछवा। बछवा हमार चोरी होइ गया हो। बछवा हमार चोरी होइ गया। पता ना कौन ओर के लइ गया। बछवा चोरी होइ गया। अरे राम, चोर उठाए लइ गया हो। अरे बछवा चोरी होइ गया हो। अरे राम, चोरी होइ गया हो। फिर है ये कसम ना ये बा। अरे हे बछउआ हमार, देखा बछउआ। अरे कौनो चोराए तो ना जवन काल बतावत रहा, का कहा सन, देखे रहे। कौनो चोराए तो ना ले गए? अरे राम, हम तो बिलाई गए। कहाँ गए तब? अरे खियावा पियावा बछवा रहा, इतना खियाए रहे ना, और 1.5 महीने गाभिन रहा। अब बताओ। जैसे तोर पियवा वैसे ही मोर पियवा, तोर करिया पियवा मोर गोर पियवा। ला, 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 ला। जा बचई जा, घर में जा। ए, दुअरवा टहरत रहत है ममवा। एक्कौ दाईं फुर्सते में ना आए रहत, घोड़ा लइके सजा रहत। हमार बछउआ चोरी होइ गई। हाँ? हमार बछवा चोरी होइ गई। का होइ गया? बछवा चोरी होइ गया। अरे, ते तेज बोलते ने। बछउआ चोर उठा ले गए। चोर बछउआ उठा ले गए? हाँ। बिलाई गए। बिलाई गए? हाँ। बाप रे, तो आज बहुत टेंशन वाली बात बताए। रखावत ना रहा का होगा? अरे, रखावत रहे। हैं? तब? तब कैसे चोरी हुई है? चोरी होइ गई। तो यार, अच्छा तू बैठे, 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 हम कुर्सी लिया आवत ही, बैठे तो बतावा हम। आओ तो बताई तो का, कैसे का होइ गया, का बहुत अफसोस होइ गई बहुत। तो राजू बहुत परेशानी वाली बात होइ गई। कहाँ रहा तू, कैसे चुराए ले गए उन्हन? कहाँ, कहाँ त है बेटवा, आज हम बिलाई गए। यही हमार बहुत नुकसान होइ गई, तो अभी बतावा नहीं। अरे जिन रोवा राजू, जिन रोवा, बतावा का भाई? अरे मिल जाए यार। आज हम गुजर गए जान। गुजरा ना, यहाँ बछवा तोहार मिल जाए, रोवा जिन, हम जितना सहयोग हो सके उतना। अरे। अरे रहरी वहरी हम ढूंढवाए, हेरवाए लेब राजू। हाँ। बहुत गवे सार ऊखिम का होए, अगर केहू छोरे होए। हाँ। अगर केहू छोरी लगे होए तो कहाँ से मिले? अरे हम बहुत आरी बगल हेरे, कतौ बचई देखान नाई। अच्छा, ओकर निशानी बतावा, का में क्वालिटी अरे बा, हम कैसे जौने हेरे पाई जाई? गोड़तल लगाए, ओकरे गोड़वा के निशनवा नाई मिले। अरे बाप रे, बड़ी परेशानी होई। बतावा तब कैसे मिले, बतावा। का बताई? कौनो निशानी बताउबा, ओथा में का खास बात रही? अरे निशानी है ब्याह करे दुई गोड़ पीछे पे। हाँ, और? और एक निशानी खूब दिमाग में ले है। हाँ। दुई गोड़ ओकरे आगे पे। अरे तो चार गोड़ तो हर जानवर के रहत है, आगे पीछे रहबे करत है, और का चीज बा में? चार गोड़ कुल के रहत है। हाँ। और एक निशानी बा के यार। का? ओकरे दुई सींग बे। अरे तो कौने जानवर के चार सींग होत है? दुई सींग तो रहत है। हाँ। हाँ। अरे ओकर शरीर कम से कम 3 फुट लंबा बा। अरे बाप रे, 3-4 फीट तो होबे करे। तब कवन निशान तोहका बताई? और कौनो निशानी बताउता जवन एको जानवरे में न होई। रुका, दिमाग में लगावत ही। हाँ, ठीक कहे। का? ओकरे दुई आँख बे। तोरे चार ठे बे, तोरे दुइये बे। हाँ। तो राजू कहत ही ऐसा निशानी बतावा जौन और जानवर के ना होई गाँव में। हो, एक चिन्हानी और बे। का? ओकरे इतनी बड़ी पूँछ बे। का इतनी बड़ी रहत? जब 3 फुट के बे तो इतनी बड़ी पूँछ होबे करे। पूँछ हर जानवर के रहत है। हाँ। हाँ। अब कौन अगर निशानी यह अगर बताई? पूँछ ने होत, बाड़ा होत ना, तो मिल जात बड़े आराम से। एक निशानी रखत रहत, काट दे चाहत रहत ओकर पूँछ ओकर। अब यह मेल होई वही में। हाँ, कुल मिल गया, न कई काट दे रहा हो तो न मिले तो। तब जहाँ हेरता पाई जाता, लेकिन कन्हवा मनई पूछता ना, बताई देत। लेकिन एक बात और बे। का? एक बहुत बारीक चीज बचाए ही। का? वो 1.5 महीने के ओकरे पेटे में बच्चा बा। तब तो राजू मिल जाए चाहे। हाँ। हाँ? ए, इतनी बड़ी बात बे, तब तो मिल जाए चाहे। ओकरे पेटे में 1.5 महीने के बच्चा बा। हाँ। हाँ। तब एक काम तू करा, आज रहाई दे। आज होई अब सबेर। और एक निशानी बे। का? अब एक बेर बेर खियाल हो चली जाए। अरे तो बतावत जाता तो हम एकदम दिमाग में नोट कहे रहे, हो सकत मिलिन जाए। ओकर फोटो ये निकाल दे क्या? अरे मोबाइल है ले है, फोटो खींचे है, ओकर फोटो बा। फोटो ये तो ले है। बाबा, फोटो ले है ना? फोटो ले है काहे के? हैं। उ जब बियाई के 2 दिन पहले हम वह बच्चा के फोटो खींच ले रहे। बछौआ के? हाँ। बच्चवा गइये ना दे रहे, गइये, 2 दिन पहले खींच ले रहे। ओकरे 2 दिन पहले हम फोटो खींच ले रहे, बियाह के पहले। कैसे खींचे रहा हुआ यार? बस ऐसे गइये खड़ा करके फोटो ये खींच ले। वाह, वाह। तब का? ओ देखा, फोटो ये दिखावा। रुका, दिखावत है मोबाइल में। दिखावा, दिखावा, दिखावा। वाह, वाह। देखत है ना? देखत है कि नहीं? अरे राजू, हमें चिन्हात भी, खाली नुकुरवा चाय बड़ा के कर। ए, अरे, तोहार तब हमको जाओ। ज्यादा फोटो ले हो बा। अरे, तो एक्सरा उक्सरा कबहूँ देखे कराए है, देखे है, पूरा कुल। अच्छा, ये बतावा, एकरे पहले गाभिन रहा है? ए? बछौआ? ए, तो बियाह के बदवा में कहत है, 1.5 महीने गाभिन रहा। बछौआ एकरे पहले गाभिन रहा, एकरे पहले? ओकरे पहले ने? हाँ। पेटवा में रहा तब ने? पेटवा में गाभिन रहा, जब जैसे धरती पे आए, ओकरे पास ये पहली जाए गाभिन बे? गाभिन रहा। हैं? तब का? ई दूसरा है? दूसरा है। तब मिल जाए। तबे तो फोटो ये आ रहा। अब सबसे बड़ी खास बात, तोहार बछौआ गाभिन में ना, ईस लागत मिल जाए। अब फोटो यार, ई फोटो तोहार ना जना, जाने? नहीं समझ में आवत नहीं, नहीं, धरा, धरा, का मोबाइल अंदर धरा। अल्ट्रासाउंड अगर ओकर के आए होए, हाँ, हाँ, तब मिल जाए। जाए के पता चल गए होए। एक काम करा तू। हाँ। अब आज रहा जाए, होई दोपहर। हाँ। बिहान तू चला साहेब के लगे, सुजानगंज थाना। सुजानगंज में चले, ये हमार तो ई मना कहत बे। हैं? कुल से ज्यादा पेट्रोल टंकी पे सोर्स बा हमार। पेट्रोल टंकी पे? हाँ, ऊपर हमार सोर्स बा। दे तोहार भलवा भाई, पेट्रोल टंकी से का मतलब बा? जानवर हैरान बा, तेल थोड़ी भरवावे के तोहका। इहो बात बे। हाँ, पेट्रोल टंकी सोर्स बा, हमें पता न कौन सोर्स का करबा। वो सोर्स बाटे इतना, वो बहुत मनई आवत हैं, जगह जगह कोने कोने होइ जाए। अरे चला, हम तोका सवेरे लिया चलब साहेब के लगे। हाँ, ठीक बा? काल सवेरे खूब नहाए धोए के, अच्छा। और पड़वा के फोटो ले लीहे एक। फोटो ले ले। उड़ाया जिन, होइ सकत उतने, उतने, हाँ, उतने से मिल जाए और बता दिया कि दूसरा गाभिन बे। हाँ। बछऊ है। हाँ। ठीक बे? ठीक बे। बछऊ फोटो ले लिए। हाँ, ले ले। अब चली? ए, फोटोइये तो लेहन यही बयान मोबाइलवा में। जा, सबेरे एकदम नहा धो के रेडी रहे। जाई हम? जा। खाना तोहरे नहीं है खाब। तो भाई बहुत चोक है। अच्छा भाई, खा लिए भाई। बस। उतना सबेरे हमरे जान दा के बनवान ना, तो कहाँ लागब खाए? कम से कम इतना तो हेल्प कर सकत है। अरे, इतना कह देब, जा। तब का? जा। जाई हम? जा। जात ही तब। जा, जा। जाई? जा राजू, अब मार खेदी तब जाबा तू। अरे, तब ई ना हम कहा चलबा ना? हाँ, तो बिहान चलब ने। कहा तहर काल चलब, आज टाइम ना है हमरे पास। अबे जाता है जौनपुर। तो ना चलबा तू? अरे यार, काल जाब, काल चलब साथे, तोहका लिया आएगी। अब चला जाओ उठ के, ना इतना जाओ। हम कहा था बिहान चला, चला। हाँ, बिहान चलब। हाँ? हाँ। काल ना जाबा ना? अरे भाई, बिहान ही चलब भाई, काल चलब, बिहान चलब, दोनों दिन। दोनों दिन? हाँ। तब तो ठीक बा। हाँ, जा। जाई तो? जा, जा। जात है। जा। जय राम, जय राम। मारे ना एकदम दिमाग खराब कर दे। कचर कचर बछवा उ था हेरत हैं। चला हेरवा दे भैया, चलें। चाहे सर्विस मिल जाए दे इनका।